यार गौर से देखा, बदल गइली स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। है बेलना पकड़े वाली हाथन में मोबाइल रे दैया। कि एक बार गौर से देखा, बदल गइली स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। बेलना पकड़े वाली हाथन में मोबाइल रे दैया। बतावा, इतना बढ़िया अच्छा खासा घर बनवाए ही, लेकिन का मजाल बा, हियाँ घरे में हम सही सांस ले सकी? कहाँ सांस लेब? करियो नाग नागिन त हमरे घरइ में है। एक बा हमार मेहरारू, ई सारे हमार साँड़े स बेटवा। अच्छा। एहन सारे दुन्नौ जान लने, जब से ससुरवा जाने लायक होइ गया, तब से हमार सरवा हगा मूतब का, हियाँ तक कि सुतियो खाब सार बंद कइ दिहे बे। एकरे ऊपर सरवा कितना खिसियाइत ने, मन कहत है चप्पलो निकाल के बीसन चप्पल मारी, लेकिन मार के जाबे कहाँ? इहीं मारब, संझवा के एन्हर माई बेटवा मिल के अइसन चपही का हड्डी गोड्डी खसकाइन देई। मजबूर बड़ा ही, मना कहा साले ने घरा फरा छोड़ के भाग जाई, लेकिन भाग के कहाँ जाब? अउबे त यहीं बाद में। का बाबू? का नवाब साहेब, का भा? का बड़बड़ात बाटे? कुछ ना बे, हमरे मनम न एक ही ख्याल आज कहते कह दे। का हो, कहा? हम ही सोचत है बेटवा, तू समझ ला 19-20 साल क होइ गया। अच्छा। 20 साल नाहीं बाबू, अबे 18 साल 6 दिन 12 घंटा होत बा। बे साले उहै होइ गया। अब सोचत है तोर बियाह कराइ दी। ए बाबू। बात तो सही है। अरे बाबू, अबहीं तो कहत है, कसम से एक नंबर वाली बात करा बाबू, इहे हमहू सोचत रहे। यह देखा साले, सबके मने में लड्डू फूटत है, करे मुँह में रसगुल्ला फूटत। का कुछ कहा का बाबू? नाहीं बे, कहत ही। हाँ। लेकिन एक कमी बेटवा जान ले। का बाबू? तू यार सही काम धंधा करता नाहीं घरे के, तोहार मेहरारू आ जाए, का सरऊ कमवा के करे? बाबू यार, अबे काम नाहीं करीत ना, अबे लोखा की नाईं घूमित है। आ जौने दिन तू हमार बियाह कराइ दीबा ना, देखत रह, इतना काम करब, इतना काम करब ना, कि पूछा जिन। अरे बेटवा, माने साले चाहत है कि बुढ़ाई के बाबू मर जाए, लेकिन काम ना करब। अगर मेहरारू एक आखर कह दे, कह देबे? अरे बाबू, करे न पड़े ना। अब मान ला दूसरे के बिटिया है, अब तू है बाबू है, हम तोहार बेटवा है, हम नाहीं करी तू काम कर देत, एमे कौनो बुराई नाहीं बा। अब जान ला मेहरारू है, अबे साले। जब काम करे कहे त हम कइ न देबे, एमे कौन है? हे हटवा हटावा ना बहाना। कहत ही, लड़किया त हम देखे रहे बे। बाबू बैठ के बात करे रच के। आप बताओ बाबू। लड़किया देखे है, जानता है? हाँ बे, बताओ। ओ, बाबू, बाबू बतावा यार, बतावा। हे हटाल बेटो, नाहीं करने। एक झापड़ मारब साले उलट जाबे। अच्छा बताओ बाबू। लड़की बा एकदम नंबर एक। कहाँ का है बाबू? अबे साले। माने साल तोहें घर बताइ दी, काली जा चक्कर मरबे। अरे नाहीं यार बाबू, बताउबा कौने कैती का है, पूर्व कैती का है, पच्छू कैती का है, उत्तर कैती, दक्षिण कैती, बतावा। अरे साले, न पूर्व, न पच्छू, न उत्तर, दक्षिण, बीचों बीच ओकर घर आई बे। अरे यार बाबू, तू कंफ्यूज कर दे, बताओ अच्छा। कहत ही? हाँ। लड़की बा, 5 तक पढ़े हुए। 5 तक पढ़े हुए? अरे साले, सरकारी मास्टर है। अरे बाबू, तब चल जाए, चल जाए। बतावा। हाँ, लेकिन यार बेटवा ना, लड़किया लंगड़ बे यार। ए बाबू भाई, हम तोहार खोपड़ी फोड़ डालब अगर लंगड़ लिया है, बताइ देते ही। अरे ससुर, हम का करी? सरकारी नौकरी करत है, पैसा एकदम टनाटन दे। ना, हमका ना चाहे, जाए, जाए दे, ना करे। जा सारे घूमा जा, जा हम घरे काम कर लेब, जा। ए बाबू यार, दूसरा ना देख सकते? बे साले, पहिले एक टाइम भवाइन भवा, एक खेव कराउबे। बाबू, ओका छोड़, दूसर देखा, नाहीं तो जौन सुरती खाते हैं ना, वहीं चला माई क बताइ दे, तोहार मुंडा फोड़ डाली। अरे यार बेटवा, बताया जिन देखा भाई, तोहार हम शादी कराइ देब, लेकिन एक शर्त और बा। बताओ। हमरे संझक पौवा पियउबे? अबे साले। ए बाबू, पौवा बंटी बबली पियाइ देबे यार। कब तो सही में? हाँ। अगर तू दूध पियाइ ने, हाँ, तो आज सढ़ुआइनो तोहार कराइ दी। अरे बाबू, समझ लो पी ले। दुई मेहरारू तोका सथवा देवाउबे। हाँ, ठीक है बाबू। बाबू, सुरती उरती खा ना, माई आउ तो वो कपड़ा उपड़ा डाले। हाँ, ठीक बा, जा तो के भैंसी के पानी देखाइ दे। हाँ। हम खाई लेत है। हाँ, तो बाबू कमो होइ जाए कल तक ने। अबे यार, बिल्कुल, अब हम मोबाइल में फोन लगावत है। तो ठीक है बाबू, जाई। एकदम खुल के जा यार। हाँ बाबू, सुरती उरती खाए रहा जल्दी ने। हाँ बेटवा, तुरंत होइ जा, जा। चला ससुर, सबसे बड़ा हरामखोर इहइ बे साला। हियाँ तनिको देखे सरवा जाए बता दे अपने महतरिया के। गा कि नाहीं, नाहीं सारा बात सुन के बताएंगे। चल भाई।